अरे दादा, लौ पेलई के लगे फोन कइ दी और कहि दी अपने ब्याहे में बारात लइके गया रहा, यही खरती लइके गया रहा है। हेलो, जय राम, जय राम पेलई भैया। अरे ठीक तो हइये है, लेकिन ई बताओ, यही खरती अपने बिहाव में हमें लोग का बारात लइके गयो रहा यार? जा, मने कहाँ गयो, बाझ गयो, केकरे हियाँ तू आपन बियाह कइ लिहो यार? ना खवाइस, ना पियाइस, ना कौनो सेवा किहिस, हैं? जा। नाई, नाई, ई बताओ का सेवा किहिस, कौन चीज सेवा किहिस? तू तो कहा तो कि सेवा कइ दिहिस। हाँ, अच्छा, नहीं, ई बताओ, और हम जगह बारात गेन है, लेकिन पेलई भैया, तोहरे बियाहे घत गत कुछु नाई भवा। लइगा हुआँ भैया, ढेलहरा के खेते मइहाँ, हाँ, जहाँ जोता यत्तत यत्तत ढेला रहा, हुआँ टिकाए दिहिस बारात। अरे यार, नाई कवन सेवा, ई बताओ, जब उ सही से ना खवाइस और ना उ कुछ पिए पावे वाला इंतजाम किहा रहा, तब कवन सेवा किहिस? जानत हो, पहले हमार बतिया सुनो पेलई भैया, गुस्सायो ना। बियाह तोहार रहा, हम तोहार दोस्त होई, काहे कहिया तुहसे हकदार हन हम पूरा, ठीक है? देखो, हमार बतिया सुनो, जब नीक होते तब तुहसे नाई कहित है, तब अब जब बेकार भा तोहरे बियाह में हमरे लोग के बरतिहुअन के सथवा, तब काहे ना कही तू? नहीं, अपना तो तोहरे हुआँ ससुररिया वाले कुल पिए झूमत रहे और बरतिहुअन का ना चाही कुछु। एहे, रहा नहीं जाता। नेरे ठेका नाई रहा, तब कहाँ चला जाए? अरे, तो हम कहते, उतरौला ना मिलत, गोंडा चला जाते, बलरामपुर चला जाते, बहराइच चला जाते, कहूँ ना कहूँ तो मिलत, कौनो चौराहे पे यहाँ, कौनो बाजार में। तू उ सब छोड़ो, ई बताओ, मने उ, तुहें ई बताओ, दाल बनवाए रहा तोहरे ससुररिया उ बेईमनवा, अब रहे दियो, उ तोहार ससुरवा दाल बनाए रहा, मने पानी बिल्कुल धबधबे रहा। अरे यार, तुहें बताए तो हमार बतिया सुनो, पेलई भैया हमार बात सुनो। वह गोबरे बाबू के लड़का को लइके रहा अपने बराती, खाए के आवा है तोहरे जब से बिहावा से ना खाना, तब से जान लो कि ओके चलत है मुँहो पेटो, हाँ, चिर चिर यहर ओहर चिरकत है दौड़ दौड़ खेते में। अरे जा के जानी बासी दाल खवाए दिन, बासी सब्जी खवाए दिन कि पता नहीं का बासी रहा, का ओम्हा मिलाए, कवन चीज कइ दिहिन कि हमरे लोग के पेट मिरवरत है। बा, हम कहाँ केतना मिठाई रसगुल्ला खाएन है यार। ओका रसगुल्ला, मने लड्डुआ देखे रहा, लड्डू से नहीं मार देते हो तो मूड़ फूट जात पूरा। तू भैया हम बताई, पहले बाबू हमार बात सुन लियो। अगर तू अपन बियाह किहो रहा बढ़िया जगह, या तो एतना बरतिहा लइन न जाए के चाही। अब तू लइके गयो, ओका लड्डुया देखे रहा, अरे पनिया पिए का भैया, जैसे मार देउ लड्डुया से तो मुड़वा फूट जात, मुड़वा फूट जात, एतना मजबूत लड्डू बनाए रहो पनिया पियावत में है, देखे रहा? हाँ, तब ओका के मर मिठाई खावा? और हम ई नहीं कहते, उ कुल किहिस ना, अगर उ पियाइस नाई तो जान लियो बरतिहा के सेवा कुछ नाई किहिस, एका जान लियो। हाँ, अरे तुहें बताए लौटे है कुल तो भर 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 गरियावत रहे हमरे मुँहा पे यहाँ। अब तू हमार यार दोस्त हो तो हम कहना भाई हम कुछ बोली थे बरतिहन के यहाँ तो फिर ठीक नाई पड़ते, तो हम तुहसे बताए दी थे कि अब अपने छोटकने भयो का अगर बियाह किहो तो बढ़िया जगह किहो, ठीक है, जहाँ खाए पिए के बढ़िया व्यवस्था होए। हाँ, लइके गए यार, ओका ट्राली से नहीं बैठाए के मारिस पूरा दिया भर लत कई डारिस खट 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 यार। नहीं, 40-50 किलोमीटर जब बारात लइके जावा जाथे, तब ई ट्राली और ट्रैक्टर से नहीं लइके जावा जाता भैया। बढ़िया बस वस बना लेते हो, बस बोलेरो कुछ बंधाए लेते हो, हैं? ला, अच्छा, अच्छा, अरे यार, लगन रहा, नाई मिला, तो पहिले कहे के चाही तुमका। अब लगनिया में हेरे लगे, तो कहाँ से मिली गाड़ी घोड़ा? भैया देखो, हमार बात सुन लो, तोहरे छोटकने भइयो के बियाह फिर ठना है अगले साल। अगर भैया यही में राख्यो, तो हम्मे लोग का बारात ना ले चलो, ठीक है? हाँ, यारी दोस्ती अपने जगह ही, हम आपन ट्रैक्टर ट्राली से नहीं बैठ के बारात ना जाबे दिया तुरावे आपन, और हुआं जाओ जब कोनो सेवा ना करे, कुछ खवावे पियावे ना, तो का मतलब है, हैं? और यार, खनवा चाहे तनी भर कम दिए, लेकिन जान तो बरतिहन कहिया पिए खरती जरूर चाही। अब जब उ ना खवाइन पाई, ना पियाइन पाई, तो बरतिहा गरियबे करिहैं लौटत मौका, हैं? हाँ, तो एका ध्यान में रखियो, अगर अगले साल अपने भाई के बियाहे में लई चलियो, तो अपने बियाहे घर किहो ना भैया। हाँ, ठीक है, रखो, हम गोंडा जाइत है। हाँ, ठीक, ठीक। जय राम भैया, जय राम जी।